जय हो तुलसी मैया, ऐसे हमरे माथे के सेंदूर दमकत रहा तुलसी मैया। जय हो, जय हो तुलसी मैया। मथवा पर सेनुरवा अमर के हुए तुलसी मैया, अमर के हुए तुलसी मैया, अमर के हुए तुलसी मैया। जय हो, जय हो तुलसी मैया, जो भूल चूक होइ गया हो, माफ करो तुलसी मैया। मोटका पतोहिया, ए मोटका पतोहिया, अब बतावा राम का मर्जी, इतना दिन चढ़ आया है, अबे एको जनी नाश्ता पानी पूछी नाही कि लावा पूछ लेई। अरे हमरी माई, उठ गई बूढ़ा, कौआ बोले के पहिले इनका चाय नाश्ता चाही भैया। हम तो अबे उठी है, चूल्हा बासन की, नहाइन धोइन, पूजा पाठ करी, जाई देखी छोटका हमरे कुछ बनाए हो तो ले जाए के देई भैया। और जब से हमार बियाह हुआ, तब से हमहीं के जिम्मे छोड़ दे यहाँ सब। तुहीं न बनवा खवावा सबका। अरे छोटका, कुछ बनाए बाटी? अरे मोटका जिज्जी, अबे का बनाई यही? अबे चाय बनाई, समोसा बनाई, बस और खाना नहीं बनाई अबे। अरे छोटका, जानती नहीं यहाँ बूढ़ा का कि 4 बजे उनका कौआ बोले नहीं, तबे उनका नाश्ता पानी चाहिए। अरे छोटका, जौन चाहिए हो बनाया ना, वो ले जाई दे आई। ठीक है बड़की जिज्जी, ले जा गए आवा। का बुढ़ऊ, देखत बाटा अपने पतोहियन का, कब से गोहरावत बाटे कि बतावा, इतना दिन चढ़ आया, नाश्ता पानी मिले कि ना मिले? अरे मालकिन, तनिक सबर करा। अरे पतोहिए बनौतिन तो होइहैं, का बैठी होइहैं? हाँ, हाँ, काहे ना तू पतोहियन के ओराई बोलबा? पतोहियन तहार बहुत चहेती बाटी ना। अरे मालकिन, अइसन बात नाई बाटे। अब पतोहियो तो मनई नहीं है। अब सुबेरे उठी होइहैं, चूल्हा बर्तन करी होइहैं, दुआर मुहार बहारी होइहैं, नहाई धोई होइहैं, पूजा पाठ करी होइहैं, तो अब बनवा दी होइहैं, तो लइके उबे करिहैं। हमरे सबके जमाना में 3 बजे उठा, कूटा, पीसा, चूल्हा बर्तन करा, कौआ बोले के पहले पहले खाना पीना बन जाए। आ अब के पतोहियन के यहाँ चक्की पर से पीसा कूटा आवत है, तबो ना उठ के सुबेरे खाना बन पावत बाटे। अरे मालकिन, तोहरे जमाना में कुछ और रहा, अब के जमाना में कुछ और बाटे। अरे मालकिन, पहले के मनई कूट पीस के बनौते रहन, तो तुहू के पीस कूट के बनवाए के पड़ा। अब के जमाना में कई कूट पीस के बनवत बाटे, सबे चक्की से पिसाए के लावत हैं, बनवत हैं। अच्छा बुढ़ऊ, अब बोले जिन, बहुत तू पतोहियन के ओराई बोलत है। अरे मोरी माई हो, अरे मोरे दादा हो, लागत है बूढ़ा गुस्साई गया है। ले, ले, जल्दी दे, चलिया हो जा। सासू अम्मा, ए सासू अम्मा, लिया चाय वाय बन गया है, पी लिया। अरे मालकिन, गुस्सान जिन बैठी रहा, मोटका पतोहियो चाय नाश्ता लेके आई बाटी, चाय नाश्ता कर लिया। अरे मोटका ना, अबे ताई का करत जाऊ हूँ? अरे सासू अम्मा, सुबह उठे, तनी के नहा धो के पूजा पाठ करे लगी, ई खातिर देर होई गई। आज तो देर होई गई, आज के बाद देर होए ना चाहिए, हमका सुबह चाय नाश्ता चाहिए, का जान ली। अरे सासू अम्मा, अब बिहान से हम और सुबह उठ जावा करबै, हम तोका सुबह चाय नाश्ता बना देवा करबै। अच्छा मोटका, लावा चाय नाश्ता करके जाई हम, भैंस से बांधी है बासिर मोहे। अरे सासू अम्मा, हाँ लिया, पी लिया। अरे मोटका ना, अब का खड़ी बाटू? अपने बाबू के लाई चाहिए देबू कि हमें अकेले देबू? अरे सासू अम्मा, जा तो लावे। अरे मोटका पतोहियो, इतना सवेरे हम चाय वाय नाई पी, इन्हीं मालकिन का चाय वाय पियावा, रह दिया। बतावा, पतोहन के राज में घाम निकले चाय मिलती बाटे। अरे मालकिन, अब चुप ही रहा, अब जिन बरबरा, अब पाए यहाँ चाहिए पी लिया। अच्छा ठीक है, अब हम जात बाटे, अब चाय वाय पी ले, जाई देखी भैंस बासिन मोय बांधी बाटे, देखी कुछ ओकर डाय वाय दी खाए पिए। ठीक है मालकिन, जा। अरे दखिनहा, आज तो चाय समोसा ना बनाए होती बहिनी, तो आज तुम जाए तहार खाए ना आई रहन है। अरे मोटका जिज्जी, यही खाली तू पूजा पाठ करत है, हम कहे लावा कुछ हम बनाई ले। भौजी, ए भौजी, हमरा जल्दी खाना दे दिया, हम खाई के जाते हैं, मास्टर जाते हैं, खेले में जाते खेले। अरे बिट्टी, खेले जाती हो, खेले जिन जा, हमरा सबके साथे खाना बनाते ही तू सीख लिया गुण सहूर। अरे भौजी, हम तोसे खाना मांगे आई, ता प्रवचन सुनाए आई बाटे, तू रह दिया हमका सहूर गुण सिखावे का। अरे बिट्टी, तोरे नीके खाती कहत बाटे, कल के दिन तोहर शादी बियाह हो जाए, जब तोरे खाने पीने बनावे सहूर ना रहे, तो का करबू तू? अरे मोटका ना, तू हमका रह दिया खाना पीना बनावे सहूर सिखावे का, हमरे सब सहूर बाटे। अरे मोटका जिज्जी, रह दिया, कुछ जिन बोला। जब ससुरे जइहे ना, जब खोपड़ी पे पड़े, तब समझ में आई इनके। अब बहिनी जात है अम्मा का आगे। कहे अम्मा हो गए, इनसे खाना बना रहे, तो दुनिया हमको प्रवचन सुना दे रही अपन। अब बतावा, दू दू जनी बाटी, सारा दिन वही खाना पीना, कपड़ा लत्ता में रह जइहे। भैंसी के तिनको ध्यान न देई, अगला भैंसी के ध्यान देई। पानी, पानी, खा ले, खा ले भाई। बतावा बहिनी रे, भैंस हमार कोरावती बाटे। अब भाई बच्चा कह दे तो दूध माटा घरे मटे ना। अब मजाल ना है कि एक पलरी भूसा डाल दे भैंसी का, एक बाल्टी पानी पियाई दे। हरदम वही घरे में ना जानी का करती रहती दुन्नो जनी। का बा बिटिया, खाओ आओ कि नहीं? का खाबे? गए खाना मांगे, दुन्नो जनी हमको प्रवचन सुनावती बाटी। अगर खाना मांगे, तो कह दिए, "बिट्टी, तू सीख ला सहूर खाना वाना बनवे का। नहीं बियाह शादी होए तो कैसे करबू?" अरे मोरी माई हो, अरे मोरी दादा हो, ऐसे कहीं हमरे बिटिया का, ओ मोटका न हो रे, रुका तो रुका, हम बताई थे भैंसी वाले का। आ कहाँ बाटी हो दुनो जनी? कहाँ रही है दुनो जनी? खाए खाए पौड़ी हुई और कहाँ रही है? आ उनका वो टहरा का मोटका पे इतना हिम्मत कि हमरे बिटिया के इस तरह बोली ही? रुका तो उनका हम दुनो जनी को बतावत बाटे। बड़ी आई है हमका सहूर सिखावे दुनो जनी। अब हम मत बताए बाटे, अब देखा कैसे सहूर सिखावत है इनका। फूल से बिटिया हमार, बिटिया का हमरा ऐसा जनी उकरती बाटी। चल बिटिया, इला तो, चल, तो इनका बताई मोटका घुघुट टहरो का हम। हाँ अम्मा, चला, चला, आज इनका दीदी का अच्छे से बताऊ। अरे मोटका दीदी, हमका तो खाना निकाल दो, अपना खातिर निकाल लिया खाना, दो साथ बैठ के खा ली जाए। अरे दखिना, तू भूखा रहो तो खाई लिया, अबे हमरे भूख नाहीं बाटे, अबे हम खाब ना। अरे मोटका दीदी, खाना खाई ली तो हम कपड़ा धो ली, तू दुआर उआर बहार लिया। अरे दखिना, तू ही खाना बनाओ, तू ही कपड़ा धो, तू कपड़ा धो रहा दिया, हम कपड़ा धो ले दिए, तू दुआर बहार लिया। देखो अम्मा, कैसे घोटालो खा दिया है। अरे मोटका दीदी, बहुत बढ़िया बना है खाना। देखो अम्मा, हम खाना बनाए गए तो कहीं खाना नहीं बना बाटे। ए मोटका ना मोटका, ए गुगुट्टहरो। हाँ, अरे सासू अम्मा, का भा? अरे मोटका ना, तहार गुगुट्टहरो कैसे हिम्मत परी हमरे बिटिया का उल्टा बोले का? हाँ, अरे सासू अम्मा, हम बिट्टी कुछ नहीं कहे, ये कहे बिट्टी, तो हम खाना बनाता है, तो सीख लिया कैसे बनाता खाना वाना। अरे मोटका ना, तोहार कैसे हिम्मत पड़ी हमरे बिटिया का सहूर सिखावे का? हमरे बिटिया का जान दिया सहूर है नहीं बाटे, हमरे बिटिया का सब सहूर बाटे। तो मोटका ना, हमारे आपा सहूर देखा। के कहा हमरे बिटिया का खाना देखे, तो बिटिया का हमरे सहूर सिखावत या दुनो जनी। अरे मोटका दीदी, यही खाली तो कहत रही, कुछ जिन कहा ये का। अरे मोटका ना गुगुट्टहरो, तोहार माई बाप केतना सहूर सिखाए बाटेन। बने खाई लू, ई घरे में सोऊ पाउनु, भैंसी गोरू के जिन देखू। अरे सासू अम्मा, तोहार तोरे बिटिया का इतना दिन बहुत नखरा झेलत चली आए, अब तोहार नखरा झेलब ना, अब हमरे महतारी बाप का कुछ बोलू तो। अरे मोटका ना, केकर इतना देहवा देखावती बाटू? कहा तो तोरे महतारी बाप का, का करबू? अरे सासू अम्मा, अगर एको लफ्ज हमरे महतारी बाप के बारे में कुछ कहू ना, हम भूल जाबी तू हमार सासू हो। अरे मोरे माई हो, अरे मोरे दादा हो, आज पहली बार बड़की भौजी का हम रूप देखे भैया। अरे मोरी माई हो, अब चुप्पे रहा ना, हमार सब तो भलाई बाटे। अरे मोरी माई हो, अरे मोरे दादा हो, बहुत महतारी बिटिया वक्त मचाए रही हैं। के महतारी बिटिया को नखरा कुछ ज्यादा ही बढ़ गया रहा है। आज मोटका दीदी सही कह दी है इनके नखरा दुनो जनी के। आ जितने हम सबे बर्दाश्त करत बाटे, उतने महतारी बिटिया हमका सब नखरा दिखाए रही बाटू। अब का तोरे बिटिया को उल्टा बोल दी हम? ये तो कहे बिट्टी, गुण सहूर सीख लिया खाना पीना बनाए का, ससुरे जाओ तो काम दे। अरे हम बहुत अपने ना, कौन बजाए कह दी इनका कहे बिट्टी, सहूर सीख लिया खाना पीना बनाए का। अरे हे मलकिन, का वाई होत यह है? अरे ओनही बुढ़ऊ, बुढ़ऊ जो ना उछिन्नी गाड़ू, ओनही तो ओकर सब जनी के का कथी खूब बढ़ाए बाटेन, नहीं तोहार सब जनी के जबान खुलत ना आज। अरे मलकिन, का वाई होती बाटे? अरे उछिन्नी गाड़ू, बोले अजिन, बतावा इनका मोटका होए केतना हिम्मत कि हमरे बिटिया का का कथी सहूर ढंग सिखावती बाटी है। बतावा ओकरा सहूर ढंग नाई बाटे, खाना मांगे के तो कह दिए, अब तो सहूर सिखा दी खाना पीना बनावे का। अरे बूढ़ा, तो कौन मोटका पतोहिया गलत कइ दिही? अब तोहर बिटिया बड़ी खोई के बा, गदेला नाई बाटे। जब गुण सहूर सीखे रही तो बस ससुरे में काम दे, नहीं जहाँ बियाह शादी हो चल तो मार के बहिया आई दी। अरे बाबू, हम कौन बेजाई कइ दी इनके बिटिया का, इनके गुण सहूर सीख लिया खाना पीना बनावे का? अरे चुन्नी गाड़ू नहीं के, तू ही इनका घुघुटार हरे का चढ़ाए बाटा खोपड़ी पर, ले लिया नहीं के साथे रहा। अरे बूढ़ा, तुहू महतारी बिटियो बहुत अपने मन का करू। अबे तक हम बोले नाही, लेकिन अब बोलत बाटे। अब ठेकाने से दुन्नो जनी होइ गया, और रहा तो हइये मोटका पतोहियो के साथे। यही लगते मोटका पतोहियो से, छोटका पतोहियो से माफी मांगा दुन्नो जनी। हे बुढ़ऊ, माफी तो ना मांगा कबो जिंदगी में इनसे दुजनी से हम। इहे बूढ़ा, इहे घमंडवे तोहार तो ओका सुजनी खात बाटे, दूसरा नाही। अरे बाबू, बोले जरूरत नहीं बाटे। जब शादी बियाह करिए ना, ससुरे में जाइए, जब चार गाड़ी चार लात पाइए ना, तो समझ में आए, बोले जरूरत नहीं बाटे। हाँ मोटका पतोहियो, सही कहत बाटू, तबे इनके महतारी बिटियो को अकल खुले।